तो साला लेट होइ गए यार 10 मिनट। अब हुआँ मीटिंग चालू होइ जाए तो हम परेशान होइ जाब यार। तो साले कितना धूर उड़त है कि का बताई। प्राइवेट नौकरी में यहाँ बड़ा दिक्कत होत है। ब्लड प्रेशर भैया, का हाल? अरे गोबरे भैया, बहुत बढ़िया है हो। का हाल है तहार? ठीक है, गाड़ी वाड़ी ले ली हो? सेकंड में लिहन है भाई, ले पैसा उतना ना है यार। हाँ। हाँ। बढ़िया है भाई, कितने ली हो? अरे यार, महंगा रहा 40,000 ना, लेकिन बहुत छुड़ाए छड़ाए पे यहाँ 35 के दिहिस बाटे, लेकिन कमी कौनो ना है। हाँ। अरे भैया, एकदम यहाँ पर नवा एकदम चलत बाटे। यार, इतना पैसा कमात हो, लेकिन वो पुरान मोटरसाइकिल ले हो तो यार। अरे, तो हमें भाई घर बनवा के भाई ना, तो ले लें, कमवा हमार चलत है, ओकरे बाद में जब और पैसा होई, तब नवा खरीद लेबे, का बेच देबे। एक ठो बात तोहसे कहबे रहे। भाई देखो, पैसा के मामले में हमसे बात ना किहो, क्योंकि इस समय हम बहुत ज्यादा परेशान हैं, पैसा के चक्कर में हैं, तो पैसा हम उधार दे ना पाई। यार, इतना रुपया पावत हो, तब पर तू रोत हो। अरे, तो रोइत ना है यार, 3-4 दिन की जमीन खरीद लिहन। पैसा के बात ना है भाई। हाँ, तो बताओ। हम ई कहबे रहन कि खेतवा सींच दिहन रहा, तो वह ट्रैक्टर ले जाए के रहा तोहरे माँ की, तो तहार बप्पा यार बोलर रहे। देखो भैया, गोहूँ हमार बोआ तोहरे खेते बगली। हाँ। तो अगर ट्रैक्टर में के ले जाबो तो गोहूँ धौज जाई, एकदम तैयार है। तो ट्रैक्टर ऐसे कहीं तो भाई लेके जाओ ना। तो भाई हमार बर्बाद हो जाए यार। तो भैया बर्बाद हो जाए चाहे जौन हो, तोहरे चक्कर में अपन गोहूँ बर्बाद कर दी भाई यार। तब यार देखो, हम सींचे हैं, वो का गन्ना बोए वाला है, जो तू कटबो तो टाइम ये निकल जाई। तब भैया देखो गोबरे, हम खेते में के अपने ना जाई देबे यार, ये लिए ना जाई देबे कि भैया वो लंबे कैसे गवा है, वो मन के धौंस के ले जाबो, फिर लेबो, तो यार गोहूँ हमार पूरा टूट जाई भाई यार। तो ऐसे पतरई काट दी और जितना पैसा होता है ले लियो। नहीं, पतरई के कैसे काट देबे? जब हम कटबे तो इकट्ठा पूरा काट के एक साथ दवाई लेबे, पतरा वो चौड़ा का काटे को माया। तो एक काम करो ना। हाँ। ऐसा आर पार 2 बिस्सा हमहीं दे दियो। ओहो, पप्पा हमरे कहत रहे कि भीख मांग के खाए लेहो, लेकिन जमीन कब्बो ना बेचो। जितना खरीदे कोई खरीद लेहो, लेकिन जमीन उमीन बेचे के चक्कर में ना पड़े। और जो भारत माता का बेच देत है ना, वो जिंदगी भर परेशान रहत है, ठीक है? कह लो भाई, कोनो मेरे यार नहीं, बर्बाद हो जाब हम यार, खेतवा तो लौड़े लाग जाई कुल। तब भैया, तहार खेतवा तो हमहीं बेच दियो ना, जब वैसे रास्ता ना है जाए कि हाँ, हमसे ले लो पैसा, हमहीं बेच दियो। 2 बीघा वहाँ बचा है, बस वहाँ बेच दे। अरे तो हमसे बेच दियो, तू का अलगे कहूँ बढ़िया फर्रेस खेत खरीदवाई दी, रोड के किनारे कहूँ जमीन खरीदवाई दी, तोरे खेतवा से 100 गुना महंग जमीन अभी का थोड़ा रोड किनारवा। ना तो बेचब ना, बदल लियो। अगवा वाला हम ले लिए, हमार तू ले लियो। हाँ, बस जब पिछवा वाला हम ले लिए तो तू हमें ना आवे जाए देबो, हमें चूतिया बनावत हो का? कौनो मेर कह लो भाई यार। भैया देखो, ओकर रास्ता का है। हाँ। खेत हमें तू आपन वाला हमें बेच दियो। हाँ। अब तू आराम से दूसरे जगह ले लियो, ना तहार हमार झगड़ा कब्बो, ना कुछ, हम आपन खेत एक बनाए लियो पूरा फिर बाद में यहाँ। बा यार, भाई, 2 बिस्सा पर बेच दी, कहूँ मिलबे ना करे, बस आओ लाड़ अरे भैया, वो एकदम सोनागत खेत बाटवा का हम बेच देबे आपन यार, तोहका बेचे को तो बात करो भैया, नहीं तो जाओ भंगड़ा तहार गन्ना बोए जाए चाहे ना बोए जाए, ओकर हम गारंटी ना लिया, ठीक है? ना जाए देबो ना। हम भैया गोहूँ के जब कट जाई तब लेके जायो, हम जाके देख ना रोकित बाटे। गोहूँ को ना बोआ रहा है, कोनो फसल ना बोआ रहा, तू एक चक्कर नहीं चाहे 100 चक्कर लेके जाओ, अगर कब्बो बोले न होई तो बताओ। चलो ठीक है, और का? का ठीक का है? बड़े आए हैं, इनके चक्कर में हम अपन खेतवा बेच दिया, इतना होशियार है। सार दिमाग खराब कर दिस हमार। अब 2 बीघा खेत बचा है, ओका हम का करी, बेच दे तो लाड़े के तीन हो जाई। अब भाई सार का अबकी आवे हमरे खेते में मुँह मूत मारो भाई, तब की सार के वो छगड़ी हल गई हमरे खेते में। अरे भाई, का हाल है? अरे गोबरे भैया, कहाँ रहे हो? घरे रहन यार। का भे तू? यार, बहुत दिन पा मुलाकात भई, तो बहुत दुबराए उबराए गए हो। अब भाई यार, बहुत परेशानी है घर का, जानते हो, काम काज दिन भर खेत में ना धरा हो, तो आपन बताओ तो हुआ का? हमार तो बढ़िया है यार, साथे पढ़ैया हमरे सब रहन, हम तो आगे निकल गए, तू रह गए पीछे। अब भाई, गरीब दुखी आदमी जानते हो, जब ना पढ़ाइन बप्पा अम्मा, तो अब बताओ का करी? वो तो बात सही है। तोरे भैया पैसा रहा दबाए का, तू चला गयो रहा। कहाँ गयो रहा? कोटा रहन, कोटा। कोटा। अरे, हमार सब सिस्टम बन चुका है ना, हम कुछ दिन में वो होए वाले हैं। का? साइंटिस्ट। साइंटिस्ट? हाँ, जो नहीं आसमानों में पूरा किटिया किटिया जान है, चंद्रमा पा, मंगल ग्रह पा। हाँ। उही में हम होए वाले हैं, एक ठो राकेट खुद बनइबे। हाँ। तब, अरे बस 2 महीना बाद जाइत है भैया, तो हम कहन कि गाँव घरे में आई थोड़ा नीक लागत है, इसी ना शहर तो जैसे अबहीं ना बनवा सकत हो? का हो? रकेटिया अबहीं ना बनाए सकत? ना, अबहीं ना, हुआँ बनी लैब में बनत है, इमे नाई बनत। सोचे ना एक ठो खेत में गिराई दियो तो भस्म हो जात। बे, खेत मने खेत भस्म होत है यार, ई कौन बात करत हो तू? नाई भस्म होई उसे? नाई, नाई, खेत वेत नाई भस्म होत है। तब और बताओ, जैसे का हाल चाल, का कटत है? कटत भाई बहुत बेकार है साइत यार, गत भाई हम 2 बीघा खेत है जनते हो। हाँ, और वही में इतना परेशानी है साइत, अब सींच दिहन रहा, ब्लड प्रेशर है एक जने। अच्छा। जानत हो कि ना है हमरे पट्टीदार का? जानित है। वह यार, अब ट्रैक्टर वह ना ले जाए दिए थे यार। गोहूँ बोए है, कहत है कि हम ना ले जाए देब अपने खेते मा की। तब ये तो बात गलत करत हो भाई, ले जाए देक चाही। तब वह तो यार हम सींचेन, बेकार हुई हमार तो ले जाओ ना, मार के ले जाओ, तमाचा मारो सारे। अरे भैया, वही कुल मनइगर है महाराज, अब हमरे तीने परानी हन, जनते हो यार। अब एक बात बताई हम तुमका। हाँ। अकिल दीत है, अगर ये अकिल ठीक रही तो तहार काम हो जाई, काहे से तू हमार वो हित आदमी, हम हिम्मत देखा नहीं जात हमसे। कह दियो तो भाई, तो बहुत ठीक रहत यार। सुनो ध्यान से। हाँ। उ साला हमें चीन्हत ना है, काहे से हम रह गए बहिरे शुरू से। तो तुम्हें ना चीन्हत। हाँ। तब। तो यही मेर करी हम। हाँ। जैसे कि उनके घरे हम लेखपाल बन के जाबे। हाँ? हाँ। ई बात कहूँ लीक ना करो। नहीं, नहीं, नहीं। जैसे अगर मालिक को पूछे से कुछ भी भवा, तो ये जाने लेखपाल आए रे। हाँ, हाँ। अब ओका लेखपाल बन के जाब घरे, बतुआब, धमकाई के कह देब कि तहार खेतवा जौन है कब्रिस्तान में है। आय? हाँ। अब कब्रिस्तान बताई के। हाँ। ओकरे बाद वो डरइहैं। हाँ। तो हो सकत है कि बेच दिए, तो तू खरीद लेबो। हम खरीद लेबे भाई, हम तो चाहते हैं बेच दिए। तब यह जुगाड़ सही रही भैया। हाँ। हाँ। तो जैसे जान वान ना जाए, परेशानी बाद में ना हुए। बा, का जान जाए यार, जाहिल जपाट है सारे कुल एकदम, का जान पइहैं। इंग्लिशिया तो बोल ही लेत होबो। हाँ, हम इंग्लिश, फ्रांस व्रांस कुल तमाम यार के फ्रेंच व्रेंच भाषा, लंड फकीरी सब जानित है। तब तो भाई ठीक है यार। हाँ, तब ई सब बहुत नॉर्मल चीज है यार। आखिर में हुआँ दिना भर में मैथवे लगाव रहन बैठा, तो वो अम्मा अंचक पंचा हुआ रह, तो ये अंचक पंचा ना कही पइबे। अब भाई यार। लेकिन एक चीज और है भैया। हाँ। खेतवा लिखइबो, लेकिन आधा हम लेब, आधा तू लेबो। तू पूरा ले लियो, खाली हमें ऐसे दे दियो एक बिस्सा आर पार। हाँ। हमें ट्रैक्टर जाए के रस्ता हो जाए बस। तब ठीक है यार, तब कौन दिक्कत है यार, हम यही लागे जाई ओकरे घरे। जात हो? हाँ। बढ़िया बतुआ भाई, कोनो धोखा ना हो। बस टेंशन ना लियो भैया। हाँ, ठीक। हाँ। ठीक है, जाओ तब ना। ठीक है, ठीक। हाँ। ब्लड प्रेशर, ओ ब्लड प्रेशर। का हो भैया? हुए का? कुछ नहीं हुए। नहीं, कुछ गोहरायो तो है। हाँ, काम रहा आपसे, बहुत गलत काम तू करे हो। गलत काम? हाँ, हम आए तहसील से। नाही साहब, हम कौन गलत काम किया? हम तो अपने ड्यूटी पे जाइत है, अपन खाना बनाते, खाई तो सोई जाइत है, फालतू काम से मतलब नहीं रखी, तो हम का गलत कही? बात ऐसा है ना। हाँ। कि गाटा संख्या 3941 केकर हुए खेत? गाटा 39, ये तो हमार हुए साहब। ब्लड प्रेशर के नाम से रजिस्टर है वो। हाँ, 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 हाँ। हाँ, तो ई जमीनिया। हाँ। तोहरे बाबा जब जिंदा रहे, उनके बाप, तोहरे बाबा के बाप। अच्छा, अच्छा। तो कब्रिस्तान पहले रहा, तो जबरदस्ती जोत लिहिन हा। हाँ, हाँ। तो जब बदिया में चकबंदी आवा, तो जिन्हें लेखपाल आए रहे। हाँ, हाँ। वका नाव कइ दिहिन। हाँ, तो नाव कइ दिहिन तो हमरे बाप एक तो भवा। ना तो फिर से जांच भवा हुआ भाई, FIR हो जात है तोहरे नाव। मुँह आए रहे बतावे कि जौन खेतवा कब्रिस्तान में यहाँ है, ओका छोड़ दियो बाबू। अरे पर वो लेखपाल साहब, का बात करत बाटियो? मने बप्पा अम्मा हमार जन्मो जन्म से जोतत चला है, बाबा दादा तो कब्रिस्तान रहबे नहीं, आज कैसे कब्रिस्तान उ घोषित होई? तो हम कब कही थे तोहरे बाबा अम्मा तो बाबा ना जोतिन है भाई? जैसा बात का समझो तू, पहले जोते रहे। हाँ, हाँ। उ रहा कब्रिस्तान में, वहाँ लहास जलावा जा रहा। तो जबरदस्ती अंचक पंचक करवा ली ना, जब वो जांच भवा तो ये पता चला कि वो कब्रिस्तानिया वाला जो छका है, ओका हटवाए जो तोहरे ना, पूरे इलाका में जे जे छका है, सबका हटावे पड़ी। ना लेखपाल भैया, वो कब्रिस्तान वान मना है, तुमका केउ चूतिया बनावा है, ठीक है? अरे यार, हमें के चूतिया बनाई भाई, हमें SDM साहब खुद भेजिन ही यार कि जाओ बताए का, हम सिर्फ इतला दिया है। अगर तहार मन हो तो भैया ओका खाली कर दियो, नहीं परसों अगर नहीं खाली बा तो चालान कट जाए, हुए जहाँ से जोते बोए हो, लगभग कितना SDM साहब बताई ना, 22 लाख रुपया जुर्माना और 13 साल का ही जेल। ई चीज जेकरे नाव है उनके होई, ब्लड प्रेशर के नाम है उ खेत नहीं होई, तू ही हुआ। अरे भैया, हम ही में साहब, अच्छा, ये हमें कोनो जुगाड़ ना हो सकत है? कौन में? जैसे हम तुका पैसा दे दी। हाँ। और वका जोन कब्रिस्तान वाला का मतलब निरस्त कर दी। अरे ऐसा कैसे, मने हम आपन नौकरी चली जाई कि बचब हम यार, कौन बात करत हो जब तू? लेखपाल साहब आप खुदबे ना करबो तो कैसे वो आगे बढ़ी बात? असल में वो SDM साहब खुद ओका जांच कइ लिहिन, वो सिर्फ हमें भेजे है बस। अब हम चला जाबे, जैसे दूसर अधिकारी फिर आए फाट पर हैं। अरे साहब, तू जानते हो ना, एक तो रोडे किनारे आके हमार खेत परत है, और पीछे हमरे गौवा के मिला गोबरा ना हुआ कर बाटे। हाँ। तो हमारे खेतवा नुक्कड़े पा है, चारे बीघा कहीं मिलत बाटे कम से कम 80 लाख रुपया। हाँ। हाँ, तो हम सोचे चलो 80 के बदला तू हमसे 10 लाख ले लो, लेकिन यही मेरे के कम नहीं, नहीं बाबू, हमसे ना हो पाई। हाँ। अब हम तुम्हें बताए ना, तहार मन होए तो का टारो चाहे ना टारो। हाँ। नहीं परसों भाई फोर्स आई बस, ये का हम बताई दी है। अरे कौनो जुगाड़ हो तो बताओ लेखपाल साहब। अरे वो इतना बढ़िया खेत है हमार। कौनो जुगाड़ हमरे कब्रिस्तान नाहीं है वो। है भैया, कब्रिस्तान है, हम जांच के देखे, ओमा लिखा है, तोरे बाबा के बप्पा जे रहे। हाँ। उन्हें छकाए रहे जबरदस्ती, तब वो बदिया में फर्जी करवाए ली। अरे चकबंदिया के पहिले वो कारस्तान ना होई, जब चकबंदिया होई फिर से तो नए मॉडल से तो कुल बना पूरा। तब फर्जी करवाए रहे, जांच भई ना, तो उन्हों लेखपाल का हेरा गए, हाँ। जे करिन हा फर्जी, तो पता चला कि वो मर गए, तो उनका तो जेल होई ना, तो तुहैं सिर्फ होई। कौनो तो जुगाड़ ना है। नहीं, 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 कौनो जुगाड़ ना है भैया। आपन ओका खाली कइ के तहसील पर जाए के एसडीएम साहब से मुलाकात कर लो कि खाली हो गए ना, एफआईआर दर्ज हो जाए, जेल जाओ। आय, बिलान दास का करे करत हे? हाँ भाई, होई गए? तो बेचे कहिस कि ना? नाहीं पूछो रहा? तब यार का होई? कौनो मेर अगर कहे हो तो बेच दियो, तो ही लागे तो ठिकाए जात। और गोबरे भैया का हाल है? रखो भाई। के रहा? अरे एक जने रहे हो। कैसा ये सोचा रहे गोबरे भाई ना? हाँ। कि जैसे तोहरे यार कुल मिलाए के अगर जोड़ा जाए तो 3.5 बीघा खेत है तोहरे, दुई तो हमरे खेतों के पीछे है तहार। हाँ। तो हम सोचा रहन कि यार ना हुए तो लइ लियो तोही हमार खेतवा और रस्ता पैड़ा का मारो गोली, अगोक तहार रहे, पीछोक तहार रहे, बेचिन दे यार। पक्का? पक्का कही था यार, तो सोच विचार ले रतिया कि का बेचारे के परेशान करी यार, लइ ली, मतलब जोती बोए, गन्ना बोए, चार पैसा कमाई, हमरे वजह से ओम्मा गन्ना नहीं बोए पावर रहे हो, है कि नहीं? सर, बहुत परेशान हो रहे हो तू। अबे भर सर ना सोचे रहे, सोचे चले। तो का कहा तो लेबो? तो ले अब, लेबे भाई, हमें तो जरूरत है। हाँ, हाँ। तो जैसे दाम दुकान कुछ। अब भैया देखो, रोडवा किनरवा हमार 4 बीघा है। और चारों के कम, तब की सलिया के नहीं आए रहे, कोनो कंपनी खोलबे रहे फैक्ट्री के। हाँ। तो कहत रहे कि यार 80 लाख रुपया ले लो, छोड़ दियो। अरे चूतिया देखाई थे तू, हाँ। अरे भैया, नोकड़े पा है, सोना का खेत बाटे यार, ऊपर आज कहो आज बेच दे, अब मैं दूसरों खाते बेच सके थे, लेकिन एक चक्कर के तुझसे पूछ ली हम। जा तो बेच दे, जाओ। मतलब तू नाहीं लेबो? वो इतना महंगा हम ना ले पाए भाई। अरे तो कुछ कम दे दियो घर द्वार के समझ के। 7 लाख दियो। अरे यार, 80 लाख में 7 लाख के तू लेबो यार? हाँ, वैसे ज्यादा भाई हम ना दे पाए, बेचो कोई बेचो ना, ना बेचो। 7 लाख है, तू हमसे 2 बीघा यही किनारो के ले लो, अपने खेतों के पीछे वाला। हाँ। हैं? जैसे हमार खेतवा यस बाटे, हाँ। यस है, हाँ। तोहार पिछवा यस है। हाँ। तो एक काम करो, यहीं से इतना तो 2 बीघा और पार ले, और दुई हरिन के छोड़ दियो हमार, तो ऐसे से तू अपन रास्ता निकाल लियो और ऐसे अपने खेते में घुस जावा करो। वैसे कहाँ रास्ता निकाले में नहर गवा है? नहर कहाँ गवा, तो रास्ता है पक्की हो? हाँ। ये पक्की रास्ता होई गवा, कहाँ? हाँ। ये हमार खेतवा होई गवा। और फिर यही हमरे खेतवा के जस्ट पिछवा तहार खेतवा है। तब तू कैसी कहीं ये बोझा? ऐसी ना रास्ता ना ऐसी रास्ता। तू एक काम करो, तू यही रास्ता के समनवा से सीधे से 2 बीघा लिखा लियो और डायरेक्ट तहरे खेतवा में जुड़ जाए रास्ता। ओ, हम काम नाहीं करब, हम लेब तो भाई पूरा लेब, ना तो नाहीं लेब। ये का हो, अगवा ले ली, पिछवा छोड़ दी, बड़का वो बतावा। अरे तो चले भैया, जैसा कुल लिए मेरे पर हिम्मत ना है तो 2 बीघा ऐसे ले लो, ना तो एक काम करो, तू बता रहा इसे 1 बीघा खाली लंबे लिखाई। नाही भाई, हम लेब तो पूरा लेब यार। तो भाई 7 लाख में कैसे दे दिया यार, उतना महंगा खेत? तब जाओ भाई, हम यार तेल लगाई थे, हम कौनो मेर कर लेब भाई, अपन जुगाड़ कर लेब। यार साले का जहाँ कुल चला जाए यार, कहूँ कब्रिस्तान हो तो हम लौड़े मिल जावे यार, एक्को लाख ना हाथे में। हे गोबरी भाई, हाँ। तू एक काम करो ना, हाँ। ले लो 7 लाख पा यार। 7 लाख घर का खेत घरे में रह जाए। हाँ भाई यार, अब दूसरा का अनगैर कर दिया, अब दूसरा कोई बच जाए तो मैं नीक नहीं लागत है यार। हाँ। हाँ। तो ऐसा भाई हम ले तो लेब ना। हाँ। लेकिन ऐसे तो थोड़े परेशानी चल रहा। कौन परेशानी? तो चलो 1 लाख तुम्हें दे के हाँ, हाँ। और लिखवा ले। हाँ। और 6 लखवा अगले साल ले लियो। नहीं भाई, यही मेरे का कहाँ होता है। अब तू मान लो जैसे लिखाई लो खेतवा और बाद में हमें पैसवा नहीं दियो तो हम का करबे? स्टाम्प पेपर पर साइन करवा ले हो यार। नहीं, वो सब नहीं माना जाता भैया, जौन दे दियो, जौन दे दियो, बाद में हम कुछ ना कह पाइबे तहार। तब जाओ भाई, हम ना ले पाई। का करी यार, ये तो सार 6 लाख उधार करत है। एक काम करो ना, हाँ। जब जमीनिया लिख जाई तोहरे नौवा, तो ओकरे पहले एक ठो बढ़िया स्टाम्प पेपर पर दस्तखत हुई कि अब ये तू ये महा में कि सिर्फ हम 1 लाख दिया हो, 6 लाख तू का अगले साल देख परी रजिस्टरा। वो सब ना लिखा जाई, खाली हम तहार पैसा बाकी रहा बस। भैया देखो, ऐसा है, लाड़े पर है बवाल, 1 लाख मिली ठीक है ना, तो खेतवा हमार फ्री में चला जाए। हाँ चलो ठीक है, तो 1 लाख लेके हम चलो लिखाई दी थे, हाँ। और फिर ओकरे बाद में यहाँ 6 लाख तो मैं बाद में दे दियो। तब चलो सुबेरे काल। सुबेरे काल यही लागे चलो। यही लागे? हाँ, हमरे पास टाइम है, चलो। चलो तब। चलो, हम गाड़ी बुक कराई ले। हाँ। और भाई का हाल? अरे यार, लेखपाल ही कौनो तीरा हुआ कि पीठ पे केहू मारे कहीं यार। लेखपाल? और का? के लेखपाल? अरे वही ना, आप आओ नहीं, हमरे घर बता रहे, तोर खेतवा कब्रिस्तान घोषित होइ गवा है। का भला भा, वही दिन तो मजाक कराए रहे थे, घूमत टारन के जाए ब्लड प्रेशर, तो थोड़ा मजाक कैली, तू नहीं चिन्हत हो, हम तो तोहरे गाँव में बगलियो रहन कोटा, तो हम कहला थोड़ा मजाक कैली। अरे यार, यही मेर मजाक क्या करे चाहिए? आदमी कहे कि बर्बाद कर दो, भिखारी बनाई दो यार। अरे तो भाई मजाक करे, तू कैसे यार भिखारी होई गयो? अरे भाई, जब तू खेतवा बताए नहीं रहा मजाक मजाक में कि कब्रिस्तान घोषित होइ गवा, का सारे गोबरा पे यहाँ 1 लाख रुपए बेच देना मैं यार। जा भला भाई। कसम से यार। तब भैया अब हम का करी यार? बा यार, लौड़े मिलाए थे हमारे यार, बाप बपस्सी के खेत बेचवाए के यार, तू और का कहा तू कि नहीं बस। तो गोबरा तो हमसे यार बेची सी खेत, कहूँ यही इलाका में यहाँ। कै बीघा रहा? चार। अरे वह खेतवा तो हमार हुए भाई यार, कै रुपए वह तहार हुए? कै रुपए बेची सी? पूछो ना, बस 7 लाख में बात भई रहा, 1 लाख रुपया हमार लाग है बस। का बता यार भाई, तू यह मेर का मजाक का करे करे भैया? हमें यार कहा से हम कटोरा तो हमरे दे दियो यार। अब भैया कुछ ना जाए, हमार गलती ना यार, मजाक पे है तू यार, क्यों खेत बेच दिया था यार? अरे तो हम सोचे सही सही हो सकत है, मजाक में ओकर हमार झगड़ा चला करत है, हम सोचे कि बेच देबे तो जो ना मिले के वो मिल जाए, नहीं वो चला जाए। चीज बतावे आए रहे ना। का? कि जैसे तोहरे हुए खेतवा, हाँ। तो ओमा एक ठो बोरिंग हम देख के आए। हाँ, हाँ, है। जैसे का बोरिंगिया तू उखरबो कि 2-4 हजार रुपया हमसे ले लो, परा रहा दियो। सींचे के है भाई। जब भैया खेतवा हमार चले के तो बोरिंगिया का अचार डलबा यार। तब का, तब ठीक है, तू एक काम करो भाई ना, तू 7 लाख में खरीदे है, हाँ। हमसे 9 लाख दे दो, लेकिन खेतवा अरे यार, हम ऐसे कैसे खेतवा दे दिया? मने ई 9 लाख को खेतवा है। तब कै लाख का है? अब भाई हम बात किया ना एक जन से यार, बताओ रे, 1 करोड़ दिया भाई। 1 करोड़? तब? अरे यार, रुक जाओ, गोबरा सारे बलाई तब समझ में आई। फिर अब वो आओ, उनके मुंह में मुद दे सार के रे हम। हेलो, कहाँ है रे गोबरा? एक काम कर भैया, तुम हमरे घर चलाओ तो थोड़ा काम बाटे, बहुत इमरजेंसी है। अरे सुन लियो तब जाओ यार, हुआँ तहार पहाड़ नहीं भाड़ा पर बाटे। ठीक है, आओ। तब हम जाए तो भैया सींचे। नहीं, सींचे ना जाओ, पहले फैसला हो के बोरिंग हम ना उखरबे आपन। अच्छा। हाँ। हाँ, तो कह लियो, फैसला कह लियो भाई, बैनामा भाई, कोनो मजाक वाली बात है। तो ये कौन में चूतिया बनाए यार, मैं बैनामा कह लियो यार। अभिलान भाई, बढ़िया, बढ़िया। करे गोबरा, तो ये बताओ हमें। दोस्त के नाम पर भगवान निकरो भाई। ये करे मतलब तोरे सारे दोनों मिला प्लान बनाए रहे हो ना? का हो? हमार खेतवा भैया, जोन तू लिखाए रहा, वो का हमार वापस करो। ला 1 करोड़। 1 करोड़? हाँ। हम 1 करोड़ नहीं देब, हम 7 लाख पर हमसे लिखो, 7 लाख दे पाए। ये का हो? हम मार के फोड़ के भग से नहीं दोनों अंडा बात है। ए, ओए का लिखे, जब वो हमारे नाम कह दिए, हमसे बात करो यार, दो खरीदे खो खेत तो हम बेचित है यार। ए, हम खाली एक बिस्सा ऐसे पतरे के लेके हमें रास्ता दे दिया हाँ, बस। पूरा दे दिया। लेकिन ये हमें तो सबका चूतिया ना बनाना चाहिए भाई यार, कि हमार खेत तो यार जब बिना चूतिया बना के लिखाई लियो। ए बिलान दास भाई, 6 लाख वाला लंड धरा है। वो का ना देवा तो जबरदस्ती लिए पाए हम। खर अब पहले ही लिए पाओ, हाँ। जबरदस्ती। हमार से बात होई गवा है, हम ओका जिम्मेदारी ए, ना दिए थी। गए ना, गए हम ये में लिखत है, हम इनके पैसा बाकी है, ये ना दिए है तो कुछ ना है। तभी का हाँ, लंड तब मारा का? नहीं हुआ। पहले हमार बात सुन लो बिलान दास। का सुन ली? हमार खेत फिर वापस कइ दियो भैया। तो खरीद लियो, हम कहूँ रोकी था। हम 420 में फंसाई देब भाई। ये कौन 420? हम कौनो 400, तू अंगूठा लगा बाकायदा। ना, हम कह देब हम नशा में रहन, हमें नशा गोली खवा के कबुलवाई। वही को लाए माना जात है, नशा देखा, पता। ए, जब सीधा अंगुरी घिउना नहीं करे के परत है ना, तो टेढ़ करे के परत है, हाँ। समझा? तो एक बात सुन लियो, हम हो पातर नहीं मुते तो कहे तोहरे दुनिया का ऐसे में फंसाई नहीं कि जिंदगी में तहार लौड़े मिल जाए। जा, जा, खा ले सारे जोर करे के कह ले, जा, भाग। ना तो भाई हमार खेत वापस दो यार। लौड़ा ले लियो खेत। काहे ना देब हमार खेत? नहीं देब। चूतिया बना कहा तो दुनिया लिखा है भाई। क्या बनाए? तो जब ऐसे कमाई करबो तो होबे करी। ई सारे कहे इतना हराम। हाथ ना लगा, मार कनपटा तो झांझर तू करे घरा का करे रहा भाई? हम आए रहनु बोरिंग क्यों अपन उखरी है कि क्या ना? लाड़ के बोरिंग हो का तोहरे खेत में? अब खेतवा में हल गो तो गोड़वा टूट गयो सार हमरे खेत में। हाँ, तो हम जाए थे थाने पे यहाँ। जा, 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 कह दे के साहब, ये सब हम चूतिया बना के हमार चाहे थाने पे दुनिया में तू जाओ, बैनामा भरे, पहले, कुछ ना हो पहले तो ये खुद पियला जाइए कि साइन मारे, अंगूठा लगाए, तब कैसे लिख ले? हम कह दे वो हमार सही नहीं है ना हुआ है। जा, जा। हाँ, तू कहा, देखी नहीं माना जाता, जा, जा, जा। हरामी ए भाई, साले। दे दे यार, नहीं भीख मांगबा यार। खरीद लियो ना। तो चलो, ले ले। छोड़ दी था, 10 लाख छोड़े, 90 दे दो, ले लियो। 90 लाख का कैसे, जब 7 लाख का हम बेचे हैं तो 90 लाख कैसे दे देबे यार? तुमसे बेचे हो ना, हम तो खरीदे ना। ए, 7 लाख का है, 1 लाख सार। हाँ। तोहरे दोनों जन के ना प्लास्टिक का किरावा पड़े ना। हाँ, हाँ, तब पड़े। वही लाके जान पायो। जा, जा, चल रे, चलो। वैसे हम अपन जो कहना ओकर लगवाई दी, फैक्ट्री खोले के हम। चलो।